एक तो गैस खतम होइ गया है, हम गर्मी आइ गया है, इतना गरमत है, लकड़ी पे खाना बनावे मन ना कहत। रुका तो अपने बाबू के लगे फोन करी तो वहीं गैस पहुँचई है लाई के। अबे रुक, फोन आवत है। हेलो। हेलो, हाँ बाबू। हाँ। कहाँ बाट्या? अरे हम तो ये सतीवा के साथ हो जाते हैं, कहाँ रहे? अरे वो कहते हमार सिलेंडर खतम होइ गया है। सिलेंडर खतम होइ गया? हाँ। हमरे रहते हुए तो सिलेंडर खतम होइ गया? हाँ। अच्छा, कहाँ बाटू तू? अरे यहीं दुआरो बैठी है। तो आप पहुँच ना बा? ना है, गा मंडी। ओहो, चला फिर ठीक है, आवत है, तब तक भरा तो दे दी है। हाँ, आवा जल्दी। ठीक है, ठीक है। आवा, जानता गर्मी बहुत ज्यादा पड़ती है। जान ले, एक चुम्मा दे परे। अरे आवा, तू बतावत है। ठीक है, ठीक है, ठीक है, आवत है, तुरंत आवत है, तोर खातिर तो पूरा जान हाजिर है। आवा जल्दी। आवत है, आवत है। आवा। अब तो बाबू हमार सिलेंडर पहुँचाए नहीं है, अब गर्मी में कौनो दिक्कत ना है। अबे, अबे जानते हैं? का भा? तोहरे भाई के ना गैसिया खतम होइ गया बे, सिलेंडरवा। अच्छा। हाँ, तो गैसियो ना मिलत बा। तो का करी जाए? हमका लागत कुछ दिमाग लगावे के पड़े। अबे हे, हाँ। जा मिस्त्री की दुकान पर से भर्रा से पाइप उठा के लेके आ, जा दौड़ के। अब चल हम अपने सब चल, तेरे भाभी के चल जल्दी से। ठीक है, ठीक है, हाँ। जाई सिलेंडर वाला आग बहरवा धइली तो। रोम रोम भाइयों। बहुत भारी है, ऐसन पता ना भरा कैसे लावत है सब। हाँ, चलते हैं बैठे तो केहू चोरा न लिए बस सिलेंडर। अरे भाभी। खुश रहा, खुश रहा, उठा, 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 अरे, उठा, उठा, उठा। आ गया तू? संस्कार बहुत अच्छा। आओ, आओ, बैठा तू। आ हो जानू। बताओ। का बात आ, कैसे खतम होइ गए? कैसे खतम होत है? ई मतलब कैसे, का भा एक जौन खतम होइ गए? बीमार होइ गया हम। अरे, तू ना बीमार भऊ? नहीं। हाँ। एका भरा देता। अरे भरा दे, पहले तू चुम्मा। ए, वारी लग बे, वारी लग। एक तो चुम्मा दे दे। वाह, क्या सीन है। रुका भाई, अब आता ही मंगाए, टेंशन ना, जुगाड़ मंगाए, उसके गैसे मिलत ना, ना, ना। अच्छा। हाँ। 5 मिनट इंतजार कर, भर्र से आवत होए, हगत मुतत आवत होए, तो बहुत तगड़ा भेजे। कितना टाइम लागे? अरे ज्यादा ना, बस 5 मिनट लागे बस, आते होए। ला पैसा। हाँ, देखा, आ गया। एसी कैसे भरबा? अरे, कहा तई ना जानू, ये हमारे जुगाड़ ना, तोका अपने बॉयफ्रेंड के ऊपर भरोसा है कि ना? ले भरा ना फिर जब तोरे अंदर हो भरोसा कि तो ही का हुआ है, तो गैस। अरे काहे मजाक करता है? रुका, रुका, इसके ना बे, तू यहीं बैठी रहा है। यार, ये जाते किनारवा। रुको जरा, सबर करो। पकड़, पकड़, पकड़। ले, एका पकड़ बे, 1 मिनट। अरे, एका खोल के तो लगा। ए, ले, हाँ। बस, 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 बस। अच्छा, ठीक है, समझ गया। जल्दी जल्दी भराते ना। अरे भराए बे, तो इतनी बड़ी सिलेंडर बा, रुका रहो। देखी, तो एक देख। हाँ, भरत बा, भरत बा, भरत बा। फोड़ के और बाकी पांच पाइप और मार दी, हो गए। पूरा देखिया, हाँ, बाहर गया, बाहर गया, बाहर गया। उठा तो नहीं ना, हो गया। बाहर गया। ए, एक काम करे ना, एका, तू जा देख के उनके मिस्त्री बाहर से, ठीक है? और तू जा बाहर देखत रहा, इनके पापा आवत है कि ना तोरे भाभी के, ठीक है? अब हम वो चली, मजा लेंगे तोर के। का करे जा? भर दे, हाँ। हाँ, भर दे, भर दे, पूरा एकदम। जैसे तोरे अंदर भर दी ना, वैसे ओके अंदर भर दे। काहे मजाक करता तू? इतना दिन बाद मिलिया, आवा चलत चली घर। अरे घर हमरे। हाँ, का बा? अगर बाबू माँ आ जाइए तो? अरे ता बाबू आ जाइए, का करिए, ब्याह करिए, अपने तो ब्याह कर ले जा। अब घरे जाना, अब बाबू माँ आ जाए, अब कल मिली ना तू। यही मोहब्बत, यही प्यार। अरे नहीं बाबू, काहे तुम जा, लेकिन समझा करे ना, अब बाप माँ आ जाए। अब तू तो कहत रहो पूरी दुनिया के सामने तोका अपना लेबे। कौन दुनिया जो हमार प्यार ना अपनावे? हाँ, प्यार ना अपनाओ, तू अकेले में ना मिल पाओ तो दुनिया कैसे मिलबू तू दुनिया के सामने? तू सोचा अगर हम अपन घर में बाबू आए गए तो? अरे तो तब तक का तो अपने सब तो मिल लेबे जी। साला का बताएं हम, थक गए सुबह से घूमत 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 घूमत। अरे, ओके बाबू होता, लागत है भागे पड़े। बैगन। अरे साला, ये हमार बेटियो कौन लौंडा के साथ है आई यहाँ? ए बे, हे। हाँ, अरे, ठीक है यार। कहाँ ये, कौन है ते? हाँ, अब तो आ रहे, गैस भरे। गैस भरे आ रहे हैं? डंडा लाओ, डंडा लाओ रे। अरे, हमारा हड्डियाँ डंडा लाओ, डंडा जल्दी, डंडा लाओ। अबे साले। अरे, उसे हमारा हड्डियाँ टूट जाए भाई। ई सासरी कहाँ भाग गए? रुक, हम खुदे यहीं रहो, वहाँ तो बैठ। हाँ, हाँ, यही बैठा था। हाँ, ससुर के मार खाए थे, बैठ गए हम। साला कहाँ भाग लीस डंडा लेके आए तो? ई तो हमार बिटिया साली, यानी कौन कौन लौंडा के लेके आ रुका तो। अरे साला का बताई साला, ये 300 रुपया वाली जिंदगी भरी बेकार है साला, दिन भर कमाई थे। हाँ भैया। अरे कहाँ तू आई है? अरे यार, कौनो काम धंधा होए, मौक देवा देते यार। काम धंधा तो जीव भी आएगा बाबू यहाँ। बहुत काम मिलत बा का? परेशान हो गई काम करत करत साहब, 300 रुपये कमाई थे, और रात की जब छुट्टी होए, 150 दारू पीने, पौवा पी ली थे। अरे यार, हाँ, ये दरुइया वाली समस्या बहुत बड़ी है। बड़ी जिंदगी खराब चलती है, तो का कही जो थोड़ा कुछ होए। अब जानता है एक चीज और बात। हाँ। गैसियो खत्म हो गया ससुरी, 1500, 2000, 3000 के गैस मिलत गया है, और इतने मेहररुआ ससुरी मार के पिठिए तोड़ देत है। वही तो बात है। खानवा देबे ना करत, जैसे जाना, जैसे मुंह बनाए, जैसे जोन ठीक रही के बेलन और रपटा ससुरी ने, ऐसे लगा जैसे पीस के पीन ले धड़ाक से। करी तो करी का अपने साहब? हाँ। कोनो दिमाग उमाग लगाओ, आइडिया वाइडिया। अबे हमें लागत है बिजनेस कोनो स्टार्ट करी जा, का है गैसिया वाला। तेरे गैस बहुत बनत ना? चला गैसिया भरा जाए। तेरे तो बहुत गैस बनत ना पेटवा में? हाँ, हाँ, हाँ। अरे तो वही गैसिया आप काम देबे। चला फिर आओ, चलिए हम हाँ, हाँ। इतना सब छोड़ा बस, आज से ठेका। 300 रुपया हटाओ। अरे आज तो देखा, करोड़पति हुआ जे, करोड़पति। अबे, हाँ। अबे तक कोनो दिखाते ना, ना अबे कैसे बिजनेस होए अपने सबके? अरे दिक्कत ना लगे, क्यों भाई, और ज्यादा रास्ते में बैठा ही। हाँ, रास्ते में तो बैठा ही एजेंसी। हाँ, हाँ, एजेंसी वाला। अरे। ए, ए, रुका यार, रुका, रुका, रुका। कहाँ जाता हो, कहाँ जाता? देखात ना, ना गैस ना मिलती, जाते गैस डलावे। अरे यार, अपने सब देखा था बिजनेस करे, फालतू में जाता हूँ। 5 मिनट रुका, मैं गैस भर के दे 5 मिनट में गैस भर के दी। दे दे यार भैया। अरे, अरे, गोड़े ओड़े ना गिरा, उहाँ जाबा ना, बहुत लंबी लाइन लागबा। कह दे भैया। हाँ, तू बस चल बे, चल, होई के जुआ। बैठा 2 मिनट, हम आवत। बैठा, बैठा, बैठा। लगा तो लगा। हाँ, हाँ, चल भाई, वाह। लगा तो दिखा दे, पीछे भरा जाते हैं हम। चल, लगा, लगा, लगा। हाँ, लगा, लगा। रुका। हाँ, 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 हाँ। लगाए? ऊपर आ भाई जी पहले, आगे। हाँ। मार तगड़े मार। भरते ना बे? भरता, भरता, भरता। हाँ बे, हाँ, बहुत सही, बहुत सही। भर का, भर का, भर का। पकड़े रह, पकड़े रह बस खाली से। अबे देखा तो बस खाली से, आओ। अबे मार का दिमाग लगाई थे, देख। अबे भर का बे, बस कर ना, फाट जाए सिलेंडरवा। हटा हीरो का, हटा। हाँ, हाँ, हटा दे। भर का? हाँ, भर का, भर का। हाँ, तो उतना छोड़ा, जल्दी पेमेंट करा। फोन पे कही था, यहाँ तो उतना छोड़ा, जल्दी करा। पूरे गाँव जितना आदमी और गैस भर जाते हैं ना, सबका भेज दे। ठीक है भैया, हम सबका भेज दे, लेकिन हमारा फ्री में भरा। अरे यार, अबे यार, फ्री उरी में ना, ना, आज शुरू करे यार, घरे ले जाए, घरे लेके जा, घरे से पैसा लेके चला आया, ठीक है? हाँ, जल्दी जा। अब पूरा देखा था, उठा पाउते ना, ना भर गया। अरे भैया, हम तो नहीं तो गैस भरा था। हाँ, हाँ, भरी, भरी, भरी। रखा, रखा, रखा। अरे भैया। खाना ना बना बाटे। 2 दिन से खाना ना बना बा? हाँ, हाँ। भर देते। ठीक है, ठीक है, रुका रहा, भरत है, भरत है। बनी बे, गैसिया बनी? हाँ, बनती है, बस ले रख, लगाओ के बस खाई पे हम। हाँ, ठीक है, ठीक है। भैया, पहले हमार भरा। पहले कौने भरी? भैया, पहले हमार। अरे, भैया, हमार। पहले डिसाइड कर, कौने भरी? पहले हमार। 2 दिन से ना खाया? हाँ। हमार 5 दिन से ना खाए हम भैया, 6 दिन से। अरे हो, देखा। लगाओ जल्दी से, जल्दी से। अबे, ये सब का झगड़ा करता है यार। पहले एमा लगाई। हाँ भैया, हाँ, हाँ, यही मा। नहीं, पहले हमरा के अबे यार, कहा था? नहीं यार। भैया। अबे, डिसाइड कर पहले, दूनो मिली। पहले हमारे के, भैया, हमारे के। अरे, अरे, कहाँ गए रे? अरे, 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 अबे। भैया, भैया, ऐसे करबा ना, केहू से ना भरब, बताए देखे ऐसे। सारे, हमारे इनका पेल डालता है इन्हें, हैं? अबे लगाओ नहीं, जब भाग जाओ। अबे रुक बे, सब झगड़ा कर लेते, का करी? जानत तो तू यार। पहले बड़की लगा, बड़की में टाइम लागे। हाँ, ए, अगर का कहते हैं, सही से रहबा ना, तो केहू से ना भरब, बताए दे। स्टार्ट करी, हाँ, हाँ, भरा, भरा, भरा। अबे भरा, भर, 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 भर। प्रेशर बना के भरा। हाँ, हाँ, बहुत सही, और दम लगाओ। अबे भैया यार, हग मारे बे। अरे सरवा, तेन तो पे कहे जल्दी जल्दी हग। अरे यार, हग ना कह रहे। ए भैया, ए, कैसे हम हग ना भर दे, हाँ? हगा होगा ना भरा, तोर सब कल आया है, गैस लीक हो गया है। 6 दिन से ना खाए। अरे यार भैया, देखा था, देखा, ले जाए, देखा यार। यार, चल, चल सारे, चल, चल जल्दी से, चल, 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 चल। चला देखे माँ, आधी भर गया, कतौ हगवा ना भर दे हुए सर। या यार, हम भरू ना, ना। चला, हम चलते ही बनाओ खाना वाना। चला, आधी दे दे हमहू का। कैसे एमन से दे दे तू का?